हेलो मेरे प्यारे भाई बहन, चाचा चाची, काका काकी, सबको मेरा प्रणाम। आज हम जा रहे हैं अपने बेटा के लिए लड़की देखने। आप लोग वीडियो में बने रहिए। मोटकी जीजी, ओ मोटकी जीजी, कहाँ है? क्या हुआ छुटकी, क्यों हल्ला कर रही हो? अरे मोटकी जीजी, क्यों ना हल्ला करूं? आप सब इतना लेट कर रही हैं, भूल गई लड़की देखने जाना है। हाँ हाँ छुटकी, याद है, लड़की देखने जाना है। सारा तैयारी हो गया छुटकी? हाँ मोटकी जीजी, तैयारी हो गया है। क्या सब तैयारी किए, जरा हम भी तो देखें। चलिए जीजी, दिखाते हैं। जीजी, सब कुछ ठीक है ना? यही सब लेकर जाना है। हाँ हाँ छुटकी, ठीक है। जीजी, आप रुकिए, हम माँ जी को, ननद जी को, देवरानी जी को बुला कर लाते हैं। ठीक है छुटकी, जाओ। माँ जी, ओ माँ जी, ओ ननद जी, ओ देवरानी जी। अरे माँ जी, आप लोग सब तैयार हो गई? छुटकी, हम सब तैयार हैं। चलिए माँ जी, चलते हैं। अरे, आप सब आ गए। आइए आइए मोटकी जीजी, स्वागत है। आइए, बैठिए। लाली, ओ लाली, पानी लाना बेटा। जी मम्मी, लाई। लीजिए, आप सब पानी पीजिए। अब नाश्ता पानी हो गया जीजी, लड़की को बुलाइए। बातें बातें होते रहेगी, अब लड़की को बुलाइए। जी, अभी बुलाते हैं। लाली बेटा, ललका को लेके आओ। जी मम्मी, आई। नमस्ते। अरे जीजी, लड़की तो बहुत ही सुंदर है। हाँ छुटकी, लड़की तो बहुत सुंदर है। कुछ पूछना है तो पूछ सकते हैं। हाँ हाँ, पूछते हैं। जीजी, आप पूछिए। बेटा, आपका नाम क्या है? जी, मेरा नाम ललका है। बेटा, कहाँ तक पढ़ी लिखी हो? जी, मेरा ग्रेजुएशन फाइनल है। और पढ़ना लिखना चाहती हो आगे? ग्रेजुएशन फाइनल है तो बहुत है, अब जो पढ़ना होगा शादी के बाद पढ़ेगी। तुम्हारा कोई सपना है तो तुम बता दो। जी, मेरा सपना आईएएस बनना है। अरे, ये तो अच्छी बात है, ललका पढ़ लिख कर आगे बढ़ना चाहती है, अपने पैर पर खड़ा होना चाहती है। हमको तो लड़की बहुत पसंद आई। आप लोग को पसंद है ना? हाँ, लड़की हमको भी पसंद आई। चलिए, अब बात को फाइनल करते हैं, लड़की हम सबको बहुत पसंद आई। बेटा, तुम्हें लड़की पसंद आई? माँ, मैं अब क्या बोलूँ, जो आप लोग की पसंद है वही मेरी पसंद है। ललका की मम्मी, आपको लड़का पसंद है? जी मोटकी बहन, लड़का हमें भी पसंद है। हाँ, तो हम सबको रिश्ता मंजूर है। अब अकेले में इन दोनों को बात करने देते हैं। जी बताइए, आपको क्या क्या पसंद है? जी, हमें पढ़ना लिखना, घूमना, मौज मस्ती करना पसंद है। हाँ, मुझे भी। आपको ये रिश्ता मंजूर है? जी, हमें मंजूर है। चले चले तब अंदर, सबको खुशखबरी देते हैं। क्या हुआ बेटा, सब ठीक है? जी मम्मी, सब ठीक है। लड़की पसंद आई, ये रिश्ता पक्का समझे? जी मम्मी। मुबारक हो बहन जी, हम समधिन बन गए। कल पंडित जी को बुलाकर शादी का शुभ मुहूर्त निकलवा लेना अच्छा होगा। जी हाँ हाँ, जरूर जरूर। पंडित जी, हमारी बिटिया की शादी के लिए अच्छा सा मुहूर्त देखकर दिन बताइए। बिटिया जी, अगले महीना के 17 तारीख को 7 बज के 56 मिनट पर शादी का सबसे अच्छा और शुभ मुहूर्त है। समधिनी जी, चलिए अब शादी की तैयारी कीजिए। अब सीधे बारात लेकर आएंगे और दुल्हन को लेके जाएंगे। लड़के वाले हैं, दुल्हन लेके जाएंगे।